का कमर लगाई नाचत हो रे। ई के फोन आई है? हाँ, हाँ, हेलो। हाँ, हाँ, बोला के? हाँ, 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 बोला। अरे भाई, आवत हई। कहाँ आवे क हौ? भाई, उनके दुअरवा चला आया। पिछवड़वा जो रास्ता पार करा, जो बसवा ना कोठिया है। हाँ, हाँ, हाँ। वही कोठिया के बाजू एक रास्ता हुआ, वही ऐसा वही घरवा दिखात हौ। तुरंत, अब यहीं तुरंत आवत हई। तुरंत आओ। ठीक। ठीक, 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 आवत हई, आवत हई। एक कस्टमर मिल गया है, अब चली पहले ओको चूना लगाई। क्या बात है लाल! अब चली। वाह, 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 वाह। ओहो, क्या बात है! हाँ, कुल सामान मिल गया है, अब चली। अरे, हमार साइकिलिया। हाँ, हवा, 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 हवा। अब साइकिलियो ना चलत बा हमसे। पेशाब लग गया बहुत तेज। अरे खड़ी हो, खड़ी नाहीं पावत है। कब्बे से रोके रहे पेशाब, भाई पेशाब होता। कितना मजा आवा था। अरे कवन फिन फोन कर, फिन फोन कर देस। हेलो। अरे आवत है, पेशाब करे, पदरम करे है का? हाँ? देखा, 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 चिल्ला मत, खरीद ना ले है तू हमें। हाँ? हमरे गाँव के नाऊ है तो नाऊ के रह, समझे? हाँ, ठीक, ठीक बा, पेशाब करत बाटी, कई के आवत तुरंत। आओ, जा, चलिए, नौटंकी करे, चलिए। आवत ही, रखा फोन। अरे, पेशाबो करे पदरो कह दे हैं। नहीं खे, लेकिन बार काटे बिदा बुलावत हैं। अरे, निचवा मुतरा, ऊपरा मुद्दे का? ई ने, चली जा, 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 जा। बाप रे बाप, ई ससुरा फोन कई देस, घाव लग गया। मोबाइलिया हमार कहाँ गए? अरे यार, ई बाप बा। इतना महंगा मोबाइल ले है, बे हेरा जाए। अरे धोतियो खुल गया हमार। अरे बाप बाप, ई फोन कइ दे, डिस्टर्ब कइ देस ना, बार काटे वाला सिस्टम कइ देस ने। चली। समझई ना आवत, दू रोड ह, ई रोड ह कि ई रोड ह। फलनवा सार कह रहा तिरहा ह, लेकिन तिरहा कौनो रोड पे जाए क हमें, ई समझ ना आवत ह। अरे, वाह, खड़ा आदमी ले बतिया तो फिर पूछी, समझई ना आवत ह। अरे, इमले बतियावत फोन, उही से पूछत रुका रहा। ए बच्ची, ए बच्ची, यहाँ आ। का रे नउआ सारे? अरे बच्ची, यहाँ आ, तो इस काम रखे। यहाँ आ तुरंत। आवत है ने? बस। सारी। आओ, का चिल्लात है? अरे बच्ची, बताओ, उनकर का नाम है यार, फलाने का, हरीलाल यादव घर कहाँ हो? हरीलाल के? हाँ। एहर जाए को। एहर? ठीक बच्ची, ठीक बा। सही? हाँ, जा। चला, चली अब, बता जस लइका। का यार भैया? का चचा? अरे कवन नाव बुलाया है यार? अरे सरवा नउवो एकदम मरल हो का एकदम? अरे यार, हमें लेट होता भाई। लेट होता? हाँ, हमें जाए के ससुरारी। ससुरारी जाबा चचा? हाँ। केथा बिना हो? हमार सड़ुआइन बुलाया है। सड़ुआइन बुलाए बा? हाँ। केथा बिना बुलाए हो? आज हमें दे। ओए, का दे चचा? अरे सामान कुछ दे यार। ओ, सामान दे। हाँ। रुका नउवा, फिर फोन लगा। फोन करा जल्दी से। सारे के ना मन कहा था पीट दे सारे के। का यार, कवन नाव बुलाए हैं? रुका रहा ससुर, फोन लगावत है ना। हेलो। हाँ। अरे जा रे नाऊ, तोरे सन नाऊ मन कहा था मार सारे मर गयो। अरे सारे तेरे ही नेवता बाटा हो सन से आइबे। चचा के बार बनाओ जल्दी से ना आवत है। बस, बस, पहुँच गए, तेरे घरे बगल पहुँचा आई। चल आओ। आई, आई, बस रखा। ए, सारे ने दिमाग खराब कर दिया। चचा हो, हाँ। अब भैया फोन लगा, बस नउआ का तो बस तोरे घरे के पीछे आ गया है, ठीक है? आ गया हो? टेंशन मत ले चचा, बस आवत हो नउआ। चला, चला, ठीक हो, जल्दी। हाँ, हाँ। तो हमें पर ठोक ले चचा। ठोक, ठोक, ठोक। ए बच्ची। का बा दादा? हरीलाल के घर कवन हौ? हरीलाल, उ तो हमार चच्चा हैं। का चच्चा हैं? हाँ। कौन फोन करे हैं बार कटवावे के बिदा? बार कटवावे, वहीं जा करोनो नीचे बैठे हैं। चला देखा जा, हम देखे ना आए, चला बे। चला। आवा। अरे, तोहार चच्चा हन कि तोहार कक्का हन? दन दन फोन चापेन, चापेन जात हन। हाँ, चला, हो, बैठा है, नहीं बतियावा, आवा। कहाँ हन? आवा। चला। दादा, आवा, देखा, बैठे हन, हम जाती घरे। अच्छा, उन्हें हन का? हाँ। जा बच्ची, जा। का यार चचा, आ गया? हाँ, आ गई बच्ची। बड़ी मेहरबानी किया, आइ त गए। ए भैया, ए। ए, आ गया तोहार नाऊ। अरे, नाऊ। का ठोकर बच्ची? त सारे नउआ, त एकदम दिमाग खराब कइने आइले है। का? कब से हमार चच्चा बैठा है ससुरारी जाए खातिर, कोई सड़ुआइन बोलाए बाटे, कुछ देवे खातिर, और तू उनकर दाढ़ी बार ना बनावत है? अरे बच्ची, तुरंत बना, तुरंत। ना बनावे, जबान दाढ़ी समझा? बना जल्दी। बनावा थी, गरमा मत। अबे, बनावत है तुरंत। अबे, हमें अंडा फूट गयो हमार। कैसे? कौन तू फोनवा कर दिया चाप के तुरंत एक अरे चाप करी, मैं चच्चा जाके तो समझ में ना था। ठीक बा, अंकल, मसाज को कह देती ना, टेंशन का लेते हैं? हाँ, चच्चा, बुला दे, बढ़िया से बाल दाढ़ी ऊपर नीचे कुछ छिलवा ले, अब बढ़िया जा, ठीक है? हाँ। तो हम जाते थे खाना ना खाए का। अरे तो पहले सुन ला पहले। का भाई? नीचे के 50 रुपया, ऊपर के 20 रुपया। अरे 20 ले या 50 दे, चच्चा बम्बई सालन, ठीक है? हाँ, हाँ। पैसा में दिक्कत ना हो, लेकिन एकदम नंबर एक बार जामा काटे उनकर, कि जामा ना फेर। अरे एक नंबर काट रहा। ठीक है? हाँ। चच्चा, हाँ। हम यदि खाना खाएगा तुरंत आवत है। जा बच्ची, जा। बढ़िया से बनवा, ठीक है? ठीक हो, जा। हाँ, जा। सारे गाड़ी बात पे ले रहा था। एक काम करना हो, बार सार रहा दे भाई, हमें लेट होता, तू खाली मार डरिया बनाए दे। हाँ? डरिया बनाए दे खाली। का गड़िया बना दी? ना राजू, नहीं तो। दाढ़ी, दाढ़ी। से दाढ़ी? हाँ। से कहा दाढ़ी बनावे का? हाँ, खाली दाढ़ी बना घसे, दे। घसे गाड़ी पेले चला जाता है, दाढ़ी बना का। तोरे कमर सुना था का? और का, बहाने यही, कान के ऑपरेशन भया हमारे। चल अच्छा, जल्दी कर, हमें लेट होता है यार, जा हमार सड़ुआइन बोलाओ, जाए खाओ। कहाँ बैठी हम? निचवा बैठबा का, हमरे कपड़ा बैठबा का? तू नीचे बैठबा, हम तो ऊपर बैठी का? हम नीचे बैठी। और का? हम बैठी नीचे। और तू बैठा नीचे। तो आप बात कटा ने? हाँ। तो तू नीचे बैठा। हम नीचे बैठी। और का? ले भाई। जरा है, बाहर कटवा, नीचे बैठा। बैठ गया? हाँ। का काटे का तोहार? काटे के ना, हम बनवाई खाओ, दाढ़ी खाली बना दे, हमें लेट होता। रुक। समनिया लिया है, भुलाई गए। ले आए। ए, अरिया आई बे। अरे यार, नकिया कहाँ काटत है? हाँ? नकिया में का काटत अरे, है? नकिया कहाँ काटत तुम्हार है? हाँ। बार काटत, बार। अरे यार। बच्ची, बच्ची, गलती हुई है, गलती हुई है। खजाम है यार। नहीं, गलती हुई है, चश्मा लौका ना सही समझे। अरे तो चश्मा लगा ले, हमार नकिया गड़िया काट देबा का यार? यहाँ इबा का हिलावत है। अरे भाई, तोसे डरे लगत हमें। कौन नाव बुला दिया हमारी? अरे बच्ची, हो जाते, पुरनिया हो गई ना। आराम से बनवा भाई, काटा पाटा मत। बोला मत, घसे जमन बोला, काट दे कुकुरो तो आरबे। नकिया में कहाँ घुसेड़ देता है, कैसी है? अरे, मैं बार लगा हुआ नकुरवा में। अरे यार। का भल? एक काम करे, बार सार मत काटा, फटाफट शेविंग करे भाई, मैं लेट होत जाए खाऊ। का भल? न करबे बार का तुमसे? खाली दाढ़ी बना दे बस। दाढ़ी बना दी? हाँ। दाढ़ी बने तोहार। कोई काट के मारा। रुका रहा, रुका रहा। है पर पहले, एक पर रख तू। देखा पहले। ऐसे देखी? देखा सही हो कि ना? तुम्हें दिखाई? बकचोद है काम दम। अरे यार, काट दिया कुल। रुका रहा। क्या यार, नहीं तो कुल काट देत है, खून निकले लगा, कैसे हम जाबे? कहाँ जाबा तू? सड़ुआने जाए खो यार, सड़ुआने मार बुलाया हूँ। सड़ुआने मारे तो यार? हाँ। हमहू ले चलबा? अरे राजू ने खाली मैं बोला, तुम्हें कहाँ ले जा? अरे उन्हों काट दे पूरा। का काट देबे? बरवा रवा। बड़ा हरामी है यार तू ना हो। ऐसे मजाक करती है, ची पुरनिया रहे। बुढ़ाई गया, मजाक करत है। अरे राजू। अपने जवानी बहुत मजा ले रहे, इसे ने उतनी मजा कर लेती। छिनरा ना हुआ का? देखा, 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 फालतू मत बोला। तनी मजा का ले ले तू वो। बुढ़ाई गया, लेकिन दिमाग ना सही में तुम्हारा। हाँ, चुपचाप रहा, कटवावा चुपचाप। तोहार बार एकदम पूरा करक्का बार रखे है, का होए? वो छिलवावा था कि ना कबो? रोज हम शेविंग करवाई थे। अच्छे। कहीं कहाँ से तू आई गया, नहीं तो हम चला हो, ये तो कट गई बार और। अच्छे से काटे है? अरे देखा एक नंबर। पूरा भारत में साउथ में दिन है एकदम सेम। साउथ वाला हीरो लगत है? अरे एक नंबर। तो आज सड़ुआइन कहिए कहाँ दाढ़ी सेट करवाए है? अगर सड़ुआइन हमार दे दिएस। अरे दे देबे करिए। तो तहूँ हम दे देबे पैसा। हाँ, पैसवे और का देबे हम? हला, ये अपन शीशा पकड़। दादा। जाई, हमें लेट होता। पैसा दा, पैसा। पैसा हम ना दे, पैसा हमार बच्ची दे। के? बच्ची तो बुला रहा ना। बच्ची बुलावा, बुलावा बच्ची तोरे, आए? पैसा दा पहले तू। बच्ची पैसा दे, हमें लेट होता, हम जात है। रंगबाज ना है, पैसा दा, अपने घरे बुलाया तू, पैसा हम ना बुलाए रहे तुम्हें। के बुलाया हो? के बुला रहा तुम्हें? के बुलाया बतावा? हम बुला रहे, हम फोन के रहे। हाँ, तू बुलाया। बच्ची बुला रहा, हमें लेट होता, पैसा उहे दे, लेके चला जा। हम आए के बाद तुम्हें पैसा दे, जोन कह देबे। तनको ना, पर पैसा दे तबे जा यहाँ से। अरे यार, लेट होता, जबरदस्ती करते। देखा, देखा, बोलबा, बोलबा ज्यादा तू। ए यार, ना, ई का करते पैसा निकाला, पैसा निकाला तू। पैसा ना बा, बच्ची मार पैसा दे। अरे फोड़, बाल कटवा ले यार, दाढ़ी छिलवा ले यार, बच्ची तो पैसे दे है यार। पैसे दा पहले तू। का ले यार, निकाला। बड़ा हरामी है यार तू। पैसा दवाई रखे हैं पर्सी में, बच्ची दे इनकर। ये 100 रुपया रखे हैं, पेट्रोल भरा के देंगे। पेट्रोल भरा। 100 रुपया भा तोहार? 100 रुपया। अरे यार, 70 रुपया में हम बाजार में बनवाए, तू 100 रुपया ले लिए। 100 रुपया डिमांड बढ़ गया, महंगाई कहाँ से कहाँ पहुँच गया, पता हो कि ना कुछ? जात भाई, अब आजू बात आए मत यहाँ। कहीं कौन बुलाए मत तू कब हमें। ऐसे बढ़िया हमार बजरिया में ठीक रहा। का कहा? बाजारे बनवा। क्या भाई, जा चाचा। हाँ, जा, जा बनवा ले बाजारे। बस। अरे, बाल कटवावे। 100 रुपये दे, मैं गाय फटत बा, गन मसाज करवात हन। क्या जी घरे है हम? बस, इतना सही है। नाऊ बोलाइए घरे, अब पैसे देबे हम गार फटत है। 100 रुपये दे, हम गार फटत रहा। हैं? जनता ना, ना, मेहनत वाला है हम।